नैहर मा ये गोरी कुछ कइले रहिउ कि ना, कौनो यार से प्यार के मोहर मरवइले रहू कि ना? पियवा के कसम साचे बोला तानी, पियवा के कसम साचे बोला तानी, हम कुआरे में, हम कुआरे में गलती तो कइले बानी, बाकी एक बेरी गंगा नहइले बानी, हो बाकी एक बेरी गंगा नहइले बानी। अरे जा गोरका जुल्फैया, सूत उठ के ये कुल गाना गाइबू दादा, है नाही त। अरे हमारे जिज्जी सूत उठ के दादा, मने खाना पीना बन के अपने सबका खाऊ पी लेहेन, और जिज्जी सूत उठ के बाटे आए तो थोड़ा मनोरंजन कर ली जिज्जी। हाँ, इसे रतिया से ये झगड़ा में हमार तो दिमागवा अपसेट होइ गया। हाँ, ये जो कहत रहे जनवा नवा दे दी रतिये के, रतिये के, हैं, जय जय नहीं का। ये बुढ़िया रोज रोज एकरे जरती परत है, रोज झगड़ा लगवाई हमारे मर्द से, हमार मर्द हमसे रोज, लेकिन वहू दहिजरी पूते से, हाँ, लगे फोन नाई करो ना फोन नाई उठाई, बनहु का कहिए कौने मेहरारू पाले पारे रहन। हाँ, सही कहे रही ललकी, हाँ, जब मर्दवे बुढ़िया कहे से ना लड़े लागत ना, ना फोनवा उठावे दहिजरे पुतवन का, और ना फोन करे, मैसेज करे तो कौनो रिप्लाइयो ना करे, ठीक है, तड़फा वही अपना माई से बतुआ जितना बतुआ पाए। हाँ, कम से कम ऐसे तड़फाट है बना, वैसे ठौरी हो जाए दहिजरा पूत, जनते नाई बड़ा कुल दुष्ट हुआ ली ना। सही में हमारे जिज्जी एक दिन दू दिन महतारी चढ़ावा पे एकदम उल्ला होइके हमें खूब गरियाइन जिज्जी हो, जौने पाइन तौने कहिन। जिज्जी हो देख ली हम जल्दी बोलब नाई, हाँ बेशक प्यार करी थे अपने सनवनी बप्पा से, लेकिन ऐसा नाई है दादा कि हम चाहे जौन कहे हम ऐसे गुटुर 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 सुने चली जाई। अरे हमरो, हमहू इंसान होई, हमरे देह में जान बाटे, हमरो कुछ दिमाग बाटे। हाँ, जानो कौनो झीन के लड़का नाई होई कि हंस के वरुआए दी। जानो जिज्जी, दू दू लड़कन के महतारी होइ गन, तो जिज्जी ऐसे हमें सब बोली गरियाई मारी। अरे भल कहा जिज्जी, यहाँ होतिन तो का हथवा उठाए दे होतिन जिज्जी, तब तो जान लो अनर्थ होइ जात बहुत बड़ा। हमहू कम नाई है, तुरंत तुरंत उठाई थे, ओकरे बाद कांड करी थे। अरे हमारे जिज्जी, जनती नाई, परसैया बूढ़ा, तब तू सूते चल गए रहू गुस्सा के मारे, का जनी कौने बात के, हाँ? परसैया बूढ़ा हमरे कलुआ के बप्पा के लगे फोन कइके तीर में तेरा लगावत हैं बा दादा, हम लहन सुन, हम तुरंत डांट देहेन बूढ़ा, हम कहन का बूढ़ा, आ कुछ ना लड़न झगड़न तो ऐसे तीर में तेरा लगावत है बूढ़ा, आए, ई घर बसी कि घर उजरी आए, तू का चाहत है बूढ़ा कि घर चली जाई छोड़ के? अरे वैसे कह दे हम छोड़ के चली जाब दादा, लेकिन इतना ना हमरे कलुआ के बप्पा के नजर में हम गिराओ। राम जाने ऐसन कहन कलुआ के बप्पा, बहु अपने अम्मा के बोलिन, बहु अपने अम्मा के बोलिन। कहिन अम्मा रे तोका ऐसन नाई करे चाही, मने इतनी अच्छी पतुआ पा है, तोर सेवा पानी और न ज्यादा झगड़ा करत है। ऐसे कुल कहत रहन, लेकिन बूढ़ा जनबे करत है, बूढ़ा गलुक्का फूल जाए, जैसे हमरे कलुआ के बप्पा बोलिन। आ बूढ़ा, अब हमरे कलुआ के बप्पा के फोन आवत है, बूढ़ा उठावती नाई, ना जानी काहे गुस्सा आए के, हाँ। बतावत रहन, हमरे फोनवा कहिन, कहिन, "अम्मा कहाँ बाटे फोनवा?" नहीं, तुम कहें, "फोनवा लगा तो बैठी हैं।" अरे जौन तू बोल दे रहा बतिया, तबे फोनवा नाई उठावत हैं। कहें, "अरे ठीक बाटे, अम्मा के हम फुसलाइल।" हम कहेन, "हाँ, तोहर माई है, तू चाहे जौन करा, हम का करे बीच में बोले जाई।" सही कहे दखनहिया, अगर बूढ़ा, अगर अपना सबके मर्द बूढ़ा के बोल दिए तो राम जाने बूढ़ा के मुँह फूल के गुब्बारा हो जाई। हाँ, अगर मर्द हमरा सबका डांट गरिया मार देता, बूढ़ा फूल के गदगद हो जाइए। हाँ, ऐसा अपना सोचता है कि उन्हन के जब बोलत हन तो उन्हन के कौन हाल हुआ था, अपने अपने सबके दर्द पता चला था, जानी। हाँ, बूढ़न से तब एहसास हुआ था। हमरा सबके घूड़ गढ़ा होई, चाहे जौन बोले, गरियावे, मारे, सबसे चुगली करे, हैं, हमार कौनो हमरा सबके वैल्यूए नाई बाटे या घर में करे रे। सही में हमारे जीजी, रतिया के बहपित कोप चढ़ा रहा है, जो कहत रहे कि तो बूढ़े के मार डारी कि तो हम ही मर जाए, दुई में एक मनई रहे। हाँ, लेकिन बहुत बचाए हैं, बहुत अपने महतारी बाप के, भाई भौजाई के, भतीजे के इज्जत बहुत राखन है जीजी हो, ना तो रतिया इतना बड़ा अनर्थ हो जात ना कि अब का बताए जीजी, अजने छापा पर जाती, छापा सूत उठ के। और जनते नाई, एक साल रक्षाबंधन पे जात रहेन, हमार झिनकू के बप्पा मनायन दनायन रतिया से कि झिनकू के बप्पा हो, चला हमें छोड़ आओ, अब आए तो हाई बनाए, भाऊ बनाए, तोहरे मनपसंद के जवन कहबा तवन बनाए, कुल मनावत फुसलावत फुसलावत दादा मानिन। अब सवेरे उठ के हम खाना पीना जल्दी बनाए देहन, मतलब खाना पीना नाई, पहले सूत के उठन, भैंसी गोरू झाड़ू पोछा, खाना पीना, फिर नहायन धोयन, पूजा पाठ करन, ओकरे बाद मतलब कुल खाए दाए ना रहन, कहन कि रक्षाबंधन बांध लेब तब वहीं जाब खाब अब। तब दादा जैसे बाइकी बैठन तैसे बूढ़ा झंडा खड़ी कर दिही। लागा लही लही गरियावा, लही लही गरियावा। हमार दादा ऐसन दुर्गत करे रहे बूढ़ा बा साल। इहे जो कहत रहा बाइकिया के अगवा हम बैठ जाई, हाँ, हम चलाई, अब बूढ़ा सीधा ठोक दी, लेकिन बहुत बचाएन। हम कहेन रक्षाबंधन के दिन है, हम कहेन रक्षाबंधन के दिन हुए, अब का हम आपन मुँह खराब करे जाई, मुँह फजियत करे जाई, एक्के मनई मुँह फजियत करे। हमार झिनकुआ के बप्पा राम जाने एतना आग बबूला भए रहिन, एतना गुस्सान रहिन, एतना गुस्सान रहिन अपने माई के ऊपर कि हम का बताई। और जवन की अपने माई से पूछे रहिन, हैं? हम बेशक नाहीं पूछे, लेकिन जेका ले जाए बतिया तो पूछत बाटे, हाँ? का चली हम सबके गोड़ धरे? हम गोड़ वोड़ केहू के नाहीं जाब धरे दादा, हाँ? नैहरे जाए खातिर लागत है कि हम खरीद नाहीं लेहे बाटे। हम कहेन झिनकू के बप्पा हो, रहे दे, हम्मे ना लेके जा दादा, तोहर माई एतना करकच करे हई। कहिन नाही, अब तू तैयार कइ दिहे, तुहें बिना हम लेके जाब नाही, चाहे जवन होइ जाई। नाही मानिन कसम से, गएन, गएन और रोते गएन राही भर में, फिर कहिन चुप होइ जा, चुप होइ जा, रोवा ना, नाही तब का सब कही। तब मने चुप भएन, तब गएन है, रक्षाबंधन भाई बान्हन है, सब दिन हमरे झिनकू के बप्पा घर भर सब खाए नाही रहा क्यों, तब सब इकट्ठा खाइन है। तब खाइन पियन और आराम कर, हम कहेन चला झिनकू के बप्पा, हम कहेन अम्मा रे जात है या घरा बहुत काम छोड़ के आ, गेहूं वहूं पछोरत है ना, वैसे कुछ छितिर बितिर कइ के आ है, जात है अम्मा, फिर कहियो आइब समय मिली। तब ठीक है दादा, हमार अम्मा भेजी, हम आएन। अउते बूढ़ा लागे गरियावे दादा, लागे गरियावे। अब हम यह मेर के रोई, यह मेर के रोई, पहिले हमरे झगड़ा उगड़ा करे आवत नाई रहा, गरिया वरियावे। अब तो ये बुढ़िया गरियावत है ना, तो गरियत गरियत हमहूँ सीख रहेन कुछ गरिया। राम जाने हमरे मुँह से एक जबान नाई निकल आए, न जाने कैसे जबनिया लात है कि भगवान हमरे से सी देहे रहेन। तनिको हम सबे नाई कर, नाई तो राम जाने यह गारी दीत ना, अबकी खानी हुई तो राम जाने उनके कान फाट जात सुनत सुनत। हाँ, वह समय भगवान सोच रहन कि हमरे गाली गलौज नाई आवत रहा, तब झगड़ा और शांत होत गया, एक्के मनई बोलत गया, हम सुनत गया ना। उतना हमरे ज्यादा दिमाग नाई रहा है कि हम कुछ उल्टा सीधा गरियाई, आम इमली कुत्ता बिल्ली। लेकिन का करी बहिनी, बड़ा विपद झेले है यह घर में, बहुत विपद झेले है। अब देखा रक्षाबंधन आवत बाटे ना, अब बुढ़िया जरूर जरूर करकच करी, हाँ जरूर करकच करी। अरे करकचहिन हुए। अच्छा हे जीजी हमार, चला धनवा खेतवा देखे आओ दादा, देखी कस बाटे कस नाई बाटे। बड़ा बड़ा भय घास पाती बा कि नाई। चला हमारे जीजी घूम टहरी आई त मौसम थोड़ा ठंडा बाटे। हाँ सही कहत है रे, चल वही बहाना दू चार झोंक और बतवा लेवा जाई। हाँ नाई दी बुढ़िया जब तक जी तब तक राम जाने हमारे सबके सुकून के जिंदगी नाई जिया दी बुढ़िया। भैया बाबू लोग, हमारे तरफ से आप सभी को एडवांस में हैप्पी रक्षाबंधन हमार बहिनी लोग। और वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें। ऐसे ही रोज मस्त मस्त कॉमेडी वीडियो आप सबके पास लेके आइब।